वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। गउँवा त होई यार, हमें लगत हम पहुँच गया ही, लेकिन केउ देखाते ना हो, केसे पूछी कि ये गउँवा हौ कि ना हौ? हैं? हे भैया। हाँ। ई कौन गाँव हौ? यहीं खड़ा रहा, केउ आई ओसे पूछ लिहा। ठीक भैया, लगत है मनइया के मालूम ना हो का। तो सरवा 2-3 घंटा होइ गया हम यहाँ खड़ा भए, अब तक हम लौट गए, केउ देखाता ना हो, अब केसे पूछी हम? ए भैया। का भैया? ई कौन गाँव हौ? यहीं खड़ा रहा, केउ आई ओसे पूछ लिहा। चला ठीक बा, अच्छा। यही का। ससुरा दुई मिलाएन, दोनों मिलाई एक्के बतिया कहत हन। अब के आई भैया जे हमें बताई? अब केउ लगत हौ आई ना, चली गउँवे महल के पूछ लेई केहू से का। ए चाचा। का हो? हे, ई कौन गाँव हो चाचा? यहीं खड़ा रहा, केउ आई पूछ लिहा। केउ आई पूछ लिहा? तब का? को चाचा, बहन तोहसे पहिले दुई लड़िका आएन गएन, उन्हें से पूछे, उन्हों ये बतिया कहेन, तोहूँ ये कहत है। का रे सारे, जब गउँवा के नउवा ही है हो, त का कहिए दूसर कुछ बता दे। गउँवा के नउवा ही है हो? चूतिया सारे का के पागल सारे घूमत हैं। अरे हमसे बड़ा पागल तोहन लोग है, मर्दवा जौने तौने गाँव के नाव धइ दे।